लोग? सगवा तूर तूर ढरत बाटू ढेपियन कि खाली बतुआते बाटू दुनो जनी? अरे हाँ दीदी, दुनो काम करा जात बा, बतुआओ जात बा, सगवा तूर तूर ढरो जात बा। सुनो दीदी। हे जी, मैं तो थी सरबत अपने पानी जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। देखो हुआँ गुलाले के पापा आवत है का साइकिलिया पे? जा हमार दीदी, तुहैं अस नाई देखात है दिनों मा, चाहे जेका तू बड़े जने बनाइ लियत है। लागत है दीदी, ए समय बड़े जने का बहुत ढेर याद करत हैं, इनका कुल जगह ही वही देखात हैं। अरे माई लोगे, तोहरे सब जनी खूब बोलत हियो, हम तो सोचन कि के जाने उते हुए हमार हेल्प करइहैं। अरे दीदी, बड़े जने तोहार हेल्प करवइहैं कि समझिन गए होबू। का समझिन गए होइबे रे? बोल अगवा बोल। दीदी, तू सब कुछ जनते हुए हमरे मुँह से सुना चाहत है का? अरे जल्दी जल्दी चलो बहिनी, नाहीं तो बसा छूट जाई तो बहुत बड़ा झंझट होइ जाई। संझा ले ही बैठ का अगोरे पड़ जाई। अरे अम्मा, हम कैसे कैसे चली थन, हमहीं जानत बाटन। एतना वजनदार मुड़वा पर हमरे बैग बाय, हथवा मा लरिका है। अरे बहिनी, बस अहिन वाला है बस अड्डा, बस कुछ ही दूर के कष्ट है। कैसो कैसो चलो, का करबू हमार रनिया। हम अम्मा से कहे रहेन कि केहू से कहि दियो तनी छोड़ दीहैं जहाँ बसा वसा मिलत है। ए बहिनी, चार पाँच मनई का केहू कब तक पहुँचाए? हाँ रे अम्मा, एक जनी तो नाही है न कि पहुँचाए दिए केहू, चार चार जनी है न, लड़िको है सथवा मा। अरे भगवान हो भगवान हो, देखो चारों जनी निकल पड़िन घूमे, पता नहीं कहाँ जात हईन। ए झिनका, हुआँ देखो छोटको के केतनी स्टाइल मा पहिने हैं सड़िया। अरे ललका दीदी, वे सबका छोड़, बुढ़ंचो का देखो ललका दीदी तनी। दीदी, हमरे सबका घरा से डोलते मान देखो, माई धिया के डोला निकल गे। जब तक हमरे सब घरा में रहा गे तो कुल कपड़ा यस नाही पहिने रहिन। घरा से डोलते देखो कैसन जल्दी जल्दी तैयार होई के जात हैं सब जनी घूमे। अरे झिनका, ये सब जनी सोचत होइहैं कि भौजाइन के समनवा पहिना ओढ़ा जाई, लगावा जाई क्रीमिया, पाउडरिया, लिपस्टिकिया, तो कहूँ ये सब जनी मांग न लिए। के जाने यही के डर के मारे भतार काटिन हमरे सबके समनवा नाही पहिनिन ओढ़िन, नाही लगाइन लाली लिपस्टिक दादा। हाँ ललका दीदी, सहिए तू कहत है, मंगतिनिये दलिद्रनिये ये कुल सोचतेन रही होइहैं कि मांग न लिए कहूँ भौजाइन दादा, भतार काटो लोग बड़ी गुन के हैं। ई कहो दादा कि तीनों नगिनिये भतार काटिन घरे नाही रहिन, नाही तो टोके होतिन जरूर। जो वे सब टोके होतिन तो रास्ता मा कुछ न कुछ तो गड़बड़ सड़बड़ जरूर होत। वे सबके काली जुबान है बहिनी लोग। का अम्मा, दिन भर तू वे सब जनी के बुराई करत रहत हिउ? अरे तनी भगवानो के नाम ले लिया करो बुढ़ोती मा। का एकदम मारे हो हद कइ दिए बाटी तू दादा, कुछ अच्छा कर्म कइ लियो जौन तोहरे कामे आवे। मम्मी, पानी पियब, ए मम्मी। अब्बे रह जा, तोहरे लिए हम कुआं खोदवाई थन, नल गड़वाई थन, देह जरा पुतऊ, चलो वहीं पियो खायो। हाँ नहीं तो जीव कचुआई के धर दिया थे, सुकून से कहूँ नहीं रह दिए हैं, हरदमे खाए का पिए का चाहिए इन्हें। मम्मी, बहुत जोर से प्यास लाग बा, दे दिया पानी। पानी दे दिया। अरे कहे रहन बोतलवा में भर लाए होतिउ, दुई तीन ठो लड़िके बाटे, पानी दाना रास्ता में मांगत है कुल मिले। काहे तो भरि के लइके नाही आयु? हम का का लाई मुड़वा पर, गढ़ू के बैग हाथे मा लरिका, तोहर खाली बाय हथवा मुड़वा, ले आए होतिउ। अरे बहिनी, इनके फैशनवा नाही बिगड़ जाई जो ले लीहे कुछु? ए ललका झिनका रे, जौन हम देखत हन तौन तोहरो सब देखत बाटी दादा। कहूँ हम सपनो अपनो तो नाही देखत हन। अरे ए माई लोग, तनकी बताओ हमें। अरे दीदी चुप रहा, कुछ न बोलो ददई, पहिले देख लिए दियो के का पहिने बाय, के का लगाए बाटे, केकरे पे कौन मैचिंग बाय। तू ललका दीदी नाही सुधरबू कब्बो ददई। हे हुआँ देख रे छोटकी, जोधा वाली अंगूठी पहिने हैं दादा। ई का ललका दीदी, जोधा वाला हुए? अरे माई, तू का जनबू? अरे ये समय फैशन चलत बा, फैशन जोधा वाली अंगूठी के। अब की हमहू चिंकिया के पापा से कहि के मंगवाऊ, जो नाही लीहे ना तो उनके खैर नाही है। हाँ। का रे तोहरे दुनो जनी खुसुर फुसुर बतुआत बाटिउ, हमें कुछ नाही बतावत बाटी माई लोगे। अरे दीदी, ललका दीदी का देखत है, सबके फैशन में देख देख परेशान है बेचारी, तुहें का बतावे जाई। हमें काहे नाहीं बतैबू? तोहरे दुइ जनी एक होइ गई, हमें अलगे कइ दिहू। नाहीं दीदी, अइसन कोनो बात नाहीं है। अरे तुहू सुनो, देखो हमरे सब तो बूढ़ा के नंदियन का देख देख हंसा जात बा। ए बहिनी, जल्दी जल्दी चलो, बतुआओ ना, नाहीं तो कहूँ जो वो तीनों नगिनिया देख लीहैं ना तो गड़बड़ होइ जाई। भैया लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लागो है तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।